फिर से लगाओ। निकल जाओ ना कैमरा में। बोली कुछ। अरे बाप रे बाप, दिमाग खराब कइ दीनी हमार भैया भाभी। अब लिख हमार अम्मा बप्पा होतिन तो यही मेर करतिन, मूड़े पे हन गोहूँ अतना अतना गरहू लदाई दियथिन। दिमाग खराब होइ गया, अतना गरहू। सीधे हमरे ऊपर लगाओ। हाँ, चलो, चलो, लाओ। अइसन भाई और भौजाई रहे कौन फायदा, जौन मोटरसाइकिल होते हुए मूड़े प अतना गरहू लदाई दिहिन गोहूँ कि जाओ आटा पिसाए लाओ। लागत है कहूँ न कहूँ आराम में करे के परी बाबू। अरे बाप रे बाप, चक्कर आवत है, सुबेरे से कुछ अभी खाए ना है। चलित है अब कुछ ना कुछ खाब पहले। हिल गए? शुरू करी? हाँ? ऐसे सीधे ही पेल के आके बैठो। हाँ, हाँ, चलो। अइसन भाई भौजाई रहे कौन फायदा? तिरपटा हमें जाए के परत है खेते में के गोहूँ पिसावे। ई ना है कि लाओ मोटरसाइकिल दे दी कि जाओ जल्दी से पिसाए लेके चलाओ। हमरे अत्ता अत्ता लड़के मोटरसाइकिल जो चलावत है। अब हम है देखो मजदूरवन घत अपना ही घर में आटा लेके जाए थे पिसावे, यहीं थोड़े सूत आइली बाऊ। बस चलो। 2 घंटा से गए, का आदमी का गेहूं पिसावे। अब पता नहीं कहूँ गेहूं गए पिसा, कहीं को गए रहियन धस हो गए। अब आवत बताए न करिए कोई लागे हम। अरे बाप रे बाप। भाभी। बोलो। अटवा पिसाए लान, कुछ लाओ खाना वाना खाए के दे। कहूँ लड़िया ना दे गए रहे, तू खाना खा के दे दी। 2 घंटा से कहाँ रहे हो अभी तक? जौन भेजू रहा, ई का आटा पिसाए के तो लायन। इज्जत से जाओ, खोलो छगड़ी, जाओ चरा लाओ। खाना तो बाद में खाए हम दियम। हाँ, तो हम छगड़िया तो चराए लेबे, तो पहले खनवा दे दो, कुछ खाए ली, तनी भर पेटवा एकदम खाली है। हाय खाना, हाय खाना, हाय खाना। छगड़ी बकरी कोई से परी हिन चरावे खातिर। हलो खाओ, जा लेके आओ चराए छगड़ी। नाई दिए के खाना। हरदम कहिया भूख लागे, हरदम कहिया भूख लागे, तो हम का करी तोरे भूख लागे? अतना लागे भूख तो जा माटी गोबर खाई लियो, और तार पेटवा भर जाए लागे। तो माटी गोबर के खात हो तो खाई ली हम। जाओ खात हुए खाई परी हुए, और जाओ खोल ले छगड़ी चरा लाओ इज्जत से। भैया कहाँ गए? भैया का करबो? भैया कहूँ डराए तो का? अरे तो पूछी थे। जा तो आग लगाओ भैया से कि जाए लगाई दिया आग। चिल्लाओ ना, हम जाई थे छगड़िया चरा हाँ, लाई जाओ, थे। जाओ खोल के लगाओ छगड़ी, जाओ चराओ, जाओ। देखा तो हमसे अच्छा तो इन्हन के जिंदगी है, घरे खात ही अब लई जाई हम चरावे, और जनी हमरे भाभी हुए, भाभी ना डाइन हुए, जब वो था जब भगाई देती घर से, उल्टा सीधा बोले लागत ही, जान पर देवर नान के लड़का वड़का हुई हम। सारे लोग लाए लाए छगड़ी मुर्गी, पूरा लाही भर हमार खवाई लिहिन। अरे देखाए परे एक्को जने के छगड़ी देखाई गई ना खेते में, तो अब के ले जा बंदे कराए। तै कहाँ घूमत रे? जाई थे छगड़िया चरावे भैया। छगड़िया चरावे? हाँ। तो कहाँ रहे अभी तक छगड़िया चरावे अब लेके जाते? घरा तो रहेन। का करत रहे घरा? भाभी भेजे रही आटा पिसावे का। आटा पिसावे का ससुरो नहीं का, तू यह कुल करो, पूरा लाही भर कुल खवाई लेनी छगड़ी वाले। बोलो। हम जात हो यहरे चरावे और वहीं बैठ के वहीं छगड़ी चरायो और अपन पूरा लाही देखा करो, क्यों एको छगड़ी दिखाई ना पड़े। ऐसे बोलो, हाँ। कह दो छगड़ी चराओ और छगड़ी अघाई जी तब वहीं बांधे रहो, दिन भर रखायो। संझा का आयो। जा तो छगड़ी चरावे, जाओ वहीं बांध के छगड़ी और वहीं चरायो और पूरा लाही भर देखा करो, संझे घरे दिखाई पड़ो, याद रखो। अब लगाओ इसे तो हमरे। हाँ ठीक है भैया, हमरा खाए दिक्कत ना है, हम कुछ खाए ना है और भाभी खाना वाना हम दीन ना है, दिन भर खाली काम करावत हिन। ऐसे रही तो देखियो हम एक दिन का करब। सरऊ नहीं के हरदम खाही खाही लगाए रहत हो, घरा बैठा रहो तो नहीं खाए पावत रहे हो। जा सारे छगड़ी चरो जा। सरऊ हरदम खौखियाने रहत हैं। बड़की रे, या बड़की, या देखो, ये बाहर छुछुआत ही, या दुइ ठो मुर्गी यहाँ बान्ही है, वो सरऊ लइ गए हैं बनरी नचावे, इन्हरन का नाहीं लइ जाए पाई। का भय? का भय? उ कहाँ गवा है बनरी लइके नचावे, इन्हरन का के लइ जाई? तू ही तो मुड़ा बैठा है वन्ने, या झापड़ मारो, मूत मारे पैंट में छल्ले सोई लागे। तो ये का काहे ने खुलवाए? अपने मन से खोले लेके चला गइन, हम का कहियो खोल लियो? अरे तो काहे के चाही, इन्हरन का के लइ जाई चरावे? मुड़ा बैठा रहा, हमार भयवा, हमार भयवा, भयवा, मुड़ मूतत है। अरे अब छोट है, बोल दी थे, तनी भर मांग लेता 2-4-10 रुपया। हंसे लागी ही है। अरे छोट है, 2-4-10 रुपया दे दी थे, ओका तो कवन मुँह में बुराई कह दी थे? हम तो कहत भाभी पैसा दे, पैसा दे। अरे तू मांगे, हम मांगे। दे दिया करो 2-4-10 रुपया, कमवा घरा के करत नाहीं है। जा तू मुड़े बैठा, नाहीं मुड़े बैठाई। मुड़े बैठाई थे। हाँ, तो रहू अलग। हाँ, हम तो करबई किहे हन। एठू तू करे हो, एठू हम करे हन। हरदम भैया कहाँ गए, भैया कहाँ गए, भैया लाई मियाँ दिए थी। अरे लई तो गए रहा छगड़ी चराओ, एक सतवा भेज देते हो, रोहन का चराए लावत तो कौन बुराई रहा भाई? एक ठू लगे खोल के बहुत टेंगानी तारे ही। अरे दादा, तू तो एकदम से हरदम तुरान रहा, तू जैसे लड़ाका भाई हो। खाली भैया वाली बात तू मनबो, हमार तो बात के बहुत सुनबे नाहीं की हो। तोहार दादा हम सुन सुन के कचाई गए, लाओ पानी दाना दियो हमें। दे दी, चलिए, नहीं आई कमाई के। अरे मजनुआ, कहाँ हाँ भैया, का? कहाँ जाते? जा रहन पाइप लावे, गोहूँ सींचे के है। गोहूँ सींचे के है? हाँ। अभी तो अपना तो छगड़ी चरावत रहे। अरे तब का करी, कुल घर के काम हुआ करे के परत है। अरे और घर में मनई ना है? तो के है, हमार भैया है, भाभी हिन। हाँ तो देखेन तोरे भैया भाभी के, तोरे भैया भाभी के सहूर देख लिहन, खाए बगैर मारे डारत है तुहें, समझो? अरे तो का भाई, घर के मनई हो, थोड़े बोलत डांटत हिन अच्छा के लिए। हमार तू दोस्त हो, तुहें तो हम सलाह दीत है। का? ये तो तू बियाह कर लियो, अगर बियाह ना करे तो चुप्पे से भगा भगा के लेके चला जाओ। जब आपन जिंदगी खुद बसर करे लगबो ना भैया, तो दुनिया इज्जत करी। जब पैसा कमाए लगबो ना, तो घरों वाले भैया ही गोड़वा चुमी है, ठीक है? कहा तो तू सही है यार, लेकिन हमरे जेबी में 1 रुपया ना आए है, तो हम कैसे बियाह शादी कैली बहू? अरे तू तैयार हो, लड़किया देखो, पैसवा हम दे देब यार, तू काहे टेंशन? हमें देखा तो कम से कम 40-50 हजार रुपया महीना कमाई थे, और घर वाले हमरे जूते के नोक पर रहते 24 घंटा। अब क्योंकि भाई भौजाई आजकल के जमाना में हुआ तो ना है। सही कहा तो भैया, पैसवा है तो दुनिया है, ना तो क्यों ना है। हाँ, तो ये इतना हम बताई दी थे, दिमाग में बैठाए लो, क्योंकि नौकर वोकर बनो ना। आज छगड़ी चराओ, आटा पिसाओ, चार गारी रोज तहार भौजी दिए थे, घरा बगलिया हम नहीं सुनी थे। अरे तो का करबो यार, अब माई दादा ना ही तो बोलत हिन तो अच्छे के लिए बोलत हुई हैं। अरे यार, कोनो लिमिट हुआ था मेरे भाई, कोनो लिमिट हुआ था बोले का। हाँ। ठीक है? ठीक है, अगर यही मेरी बात है तो अबकी कुछ बोले तो हम कही थे सदी एक बार। तुरंते जवाब दियो कि तू शादी कराओ ना, हमार बांट के अलग करो। तोहरो खेत में हिस्सा है कि नहीं? 10-12 बीघा तोहार है तो 6 बीघा तोहरो तो है। पहले ना जाने, लेकिन हमार माई दादा कहार रहीन पहले जब छोट रहन कि दोनों जन के हिस्सवा, दोनों जन के हिस्सवा, तो लागत तो महन हमरो हिस्सवा है। हाँ, तो हिस्सवा है, जाओ, अबकी कुछ बोली है, हाँ। ठीक है, तो तुरंत कह दो हमार के तो बांट के अलग करो ना, हमार शादी करो, आधा हमार प्रॉपर्टी हमारा अलग करो। ठीक है, अगर अबकी कहिए तो हम कहा भैया। सदिया ब्याह के लिए तू टेंशन ना लियो, पैसा जितना लगी हम लगाई। ठीक है भैया, हाँ ठीक है, ठीक। लागत है कहा तो सही रहा बैटरिया यार, अगर यही मेर कही तो अच्छा के लिए कही, कहा था पैसा कौड़ी देब। अब सोचो हमार भैया, ये हम दिन रात काम करी थे, 1 रुपया नाहीं दिए थे, और वो वैसे कहा था पैसा दिए, तो यानी कि वो अच्छा पैसा कमात है। हमहू कौनो ना कौनो उपाय हेरे के पड़ी ना, ऐसे हम फंस जाबे, हमार जिंदगी ही हो जाई खलास। आज चली थे, अगर कुछ बोलिहे तो तुरंते जवाब दियब, तब फिर देखब का होत है। अंदरवा जाओ, अंदरवा, अब यहाँ ना थी। चली थे आज काकी से हम बतुआइन लेबे। बस। काकी। हाँ भैया। आए ना तोहरे ही लगा, एक ठो बहुत हमें टेंशन है। अब तू है बोलत रहा है। का बोले रहे, बुझाए? अपने हिसाब से कैसे लड़की का ना, जैसा भी है तो कहे रहा, टेंशन काहे ना रही जाओ अपने घर में। अपने भौजाई गुलाम बन के रहा था। बस एक चलो। स्टार्ट। काकी। हाँ भैया। आए ना तोहरे ही लगा, हम बहुत ज्यादा टेंशन में हन। अरे अब टेंशन काहे ना रही भैया, जब अपने ही घरे में गुलाम बन के रहत हो। अरे तो का करी, अपने घर के काम हो तो करे के पड़ता है। अरे भाई भौजाई इतना नाहीं करे के चाही कि गुलाम बन के रहो। अरे तब का कहे, अब करावत हिन तो करे के परत है, जानत ही अम्मा दादा ना है तब का करबो। अरे उ तो बात है भैया, लेकिन इतना भौजाई के या भाई के नाहीं चाही। तो का करी, का करी बताओ, कुछ दिमागो में तो ना हेलत है। अब दिमागो में का, इतना बड़ा होइ गया, अब शादी बियाह कइ डारो भैया। तो शादी बियाह खातिर पैसा कौड़ी लागत है। अब जब कमाते ना रहो, का दियाबो? भैया, पैसा कौड़ी तो काहे नाहीं लागी, हाँ? जब कमाबो नाहीं, कहूँ सहरो नाहीं जाबो, तो पैसा कौड़ी नाहीं लागी, कहाँ से आई? गलत। पैसा कौड़ी लागत भैया, तो जाओ शहर कमाए। नहीं, कहा? पैसा कौड़ी लागत है भैया। फिर से, हाँ, चलो। पैसा कौड़ी लागत है तो भैया, तो तू बियाहवे नाहीं करबो? जाए के चाही शहर कमाए। अरे तो शहर जैसे जाए के नाव लीत है, जैसे हमरे भाभी ना हमार आधार कार्डवे दियत ही, ना कुछ पैसा कौड़ी दियत ही, तो शहरो जाए खातिर पैसा कौड़ी लागत है, हर जगह पैसवे खेला है। वह चाहत है कि बियाह ना हुआ है। हाँ। और तुहैं बियाह करे को तो हम बताई। तो अगर यही मेर बात है, तुहैं लागत है, तू दुनिया देखे ही हो कि शादी बियाह करे से सही होइ जात है जिंदगी, तो वह हम कैली, लेकिन कैसे करी? उहूँ सदियो खर्ची तो पैसा लागी, तो का होई बताओ हमें? तो पैसा तो लगबे करी भैया, अब शहर गए होते, कमान होते, रुपया पैसा भाई भौजाई नाहीं दे पैसा कौड़ी। हाँ। अब तुहैं बियाह करे को तो हम लड़की बताई। कहाँ कहूँ? अरे हमारे नजर में बा भैया, एक ठो कइ लियो बियाह शादी। तो कुछ अब लड़के पावत है जेकरे धन दौलत रहत है, हमरे तो इहो ना है कि हम ओका कनौ क बलिया प्लास्टिक के लेके अरे भैया, तू कुछ ना दियो, हम बियाहवा कराई देबे। सही कहा थी। हाँ, भाई भौजाई के सहारे रहबो तो तुहैं बिकाए जाए के परी। तब यही मेर बात है, तो तू कहा दिन तारीख धरो, हम कइ लेब, चाहे चुप्पे से कइ हाँ, तू चुप्पे से कइ लियो, जब लइके अइबो घर में तो वनहु सब सुधर जइहें। ई बात है? हाँ भैया, कइ लियो तू बियाह। ठीक है, तब जाइत है, ई बात कहूँ जाए ना दिहु यार बार। हाँ, ठीक। और हम जाइत है, फोन किहू, और जहिया कहो जहिया हम चाहे मंदिरिया में कइ ली, हम कइ लेबै। हाँ, ठीक है भैया, हम तोहार बियाह कराई दियब। हाँ। हाँ। ठीक है, तब जाइत है। हाँ, ठीक है भैया, जा हम तोहार बियाह कराई दियब। तोहार भाई भौजाई बहुत कच्चा कइ दीन तुहैं। ठीक है, जाइत है। ठीक है भैया, हाँ, जाओ। चलो, भाई भौजाई का चश्मा हलो रखो पहले यार, चश्मा हम लगा के एकदम से। अच्छा, ई बताओ, का? तो 1 तारीख के पगार मिल जात रहा, तो अब के तो 8 तारीख होइ गया, तो तार पगारवा कहाँ चला गए? ए, भाई, पगरवा काव चलत है, भट्ठा मालिक यहाँ कमवा करत रहे, थोरे क उनके ईटा गड़बड़ होइ गवा है, वही को वजह से हम अबकी पगरवा देबे नहीं किनी, रोक लिहे हैं। कहा थे कि जब अब ठिकाई जी कुल मामला, तब वही लागे पर पगार देबे। तोहार पगार नहीं आवत है, एक ठो तोहार भाई बा, वो खाली घूमत यार वार। अरे, तू तो रात दिन वही भाई का लेके हमें एकदम से नाकी में चना चबुआए हो। ये काम करो, उन्हें भेज दो, कहूँ जाए शहर कमाए, और हमरे सब घरे आराम से बैठो, और कमा कमा रुपया दी हम, हाँ, तुम्हें कमाए की जरूरत नहीं रही। गौवा भर ताना बोली सुनावे कि तू भाई का भेज के वही का लूटत खात है। एक तो वैसे रहा, चलब दूभर किए हैं गाँव के मनई। तो का वो है कमाए लायक? अरे ठीक है, कमाए लायक है, अभी चले दो, करे धरे दो। ये देखो, आए गई छुछुआए के आरो आर। है भैया। का भरी वो? भाभी, खाना दे दे, भूख लाग है। सुबेरे मांगे ना तब ना दियो रहा, वहाँ भी दिन खेते पानी चलावे के हैं भैया। जाओ, ला दे दो, जाओ। आए गए कमाई के। एकदम एकर कहाँ रहे? खेतवा रहन, पनिया चलावे रहन। अच्छा, होई गए कुल? खाना जो बादी में तब ये खाओ, ये बचा है। अब अतना दिना भर मेहनत किहन भैया है, देखो प्याज और भात दिया थी, नहीं खाई गई। तो दिना भर कहाँ रहे हो? कहाँ गए रहो लड़िया नाद है? अरे गए रहा पनिया चलावा है। तो वह बचा हुआ खाओ। अब कुछ बना अब दे लो भैया, हम ही खाब, हम ना बहुत ज्यादा होन जात है, हम नाय बोल रहे हैं तो नाय बोल रहे हैं, ठीक है? अब हम जाई थे कहूँ भाग वाग जब घर और छोड़ के, तोहरन के वाह, हंसे लागिन यार। अब बहुत होइ गए भैया भाभी, ठीक है? तोहरे सबके अत्याचार हमसे देखा नाहीं जात है। यही मेर तो हरुआ जौन रहत है, दूसरे जागर चल के आवत है, जेकरे सभे मरा गिरा रहत है, वो यही मेर नाहीं खाना खात है, बढ़िया बढ़िया खाना खात है। तोहरे तो हमें हरुआहो से बेहतर करे हो। अरे तो लेट कई दे लड़को, कुल खाए वाली नहीं हो, वराई के हुई तब तो फिर सबर कर ले बस। कुछो ना है, अब सबर अबर ना, हमहू दुनिया जान गए, ठीक है? हमहू बड़ा हो गए, तोहार चप्पल हमरे हो जाते तो हम दुनिया नहीं जानी थे। भाभी का हम जान गए नहीं है, कौन मेर बर्ताव करत हिन। जाइत हम कहूँ भाग भी जाबे, तोहरन के जियब हराम कइ देब, देखो तोहरन सबका। रुक जा, रुक जा, अब यहाँ हाँ, हाँ, जा, जा, भाग के जा। कौनो लागे तो सिखाए पढ़ाए दी से का। अब नहीं पढ़े, तो जा, एगो कुकुर खाली भाग के ही खाए। जा, भाग के जा। अरे ना, हम खाना खा नहीं, हम रहा ये साथ। मेहरारू से तो हम कचाई गए हैं दादा, ये हमें लागत है गौवा भर में बदनाम कइके छोड़ी। न खाना। बस, बस, बस। जा भाग के जा, अब्बे कहूँ ना पे पियलो तो भाग के अब्बे ये पियजिया भतवा खाबे। कौनो लागे तो ओका सिखाए पढ़ाई दी। तब वो जितना उल्ट के बोलत है, ये ना आज हम पियलक दिया ना खाना, यो ना आज खा दिया। हमें कच्चा कह के राखे ही, देखत हो, एकरे जबान चलत है। अगर तू बोल रहे तो तू नहीं खा दिया। ओकरे बाद का बोले? या हरियन से लगेबो सिनिया तब आई। यहीं खड़ा हो जी घमवा में, तब देखो। हाँ? आओ यार, कैमरा में अभी ना आओ। ऐसे। लगाओ, चलो। चलो, लगाओ। सिर्फ ये इतना बोल के हम रुक जाओ। हाँ, जैसे आओ, आओ, हमरन के कहबो, हाँ? आओ, डेराओ तनको ना, कोर्ट मैरिज भय केउ कुछ नहीं कह पाए, इतना कहा, चलो। अरे पकई भैया कहाँ है? आओ बहरवा निकलो, तोहरे घर की खुशखबरी लाए हैं। पहले वो कहबे ना कि हो। का? आओ, डराओ ना, आओ। आओ, डराओ ना। अरे पकई भैया कहाँ हो? आओ, तोहरे घर की खुशखबरी लाए हैं। तनिक भर डराए ना, कोर्ट मैरिज किहे हो। हाँ। ठीक है, अगर कुछ बोल दिया तो डंडा पड़ जाई, डंडा। अरे निकलबो बहरवा। बस। चलो। कवन होय चिल्लात रे? अरे, ई की हो? बटरिया ई के गले क्या है रे सतवा में? चलो। ई कह के कुल हिम बोलो है, ई के का लइके आए, तहार भयो हुआ है, उनके देवरान हुआ है। आप दोनों जनी अच्छा बनाओ खाओ, तुहुन नहीं तकलीफ परी बा, हता ना कहो। ई के का लइके आए हैं कि तहार भयो हुआ है, उनके देवरान हुआ है, आप दोनों जने खाना बनाओ इकट्ठे, खाओ, मजा करो। चौक जाइए एकरे बाद में, हाँ, फिर। चलो। केका लइके आ रे बैदरिया? तोर हमू तो कचिया उचिया निकल आई। अरे दादा रे दादा। चलो। तोर कैसे हिम्मत भर बैदरिया लइके आ का मेहरारू का है? तोर हमू तो कचिया उचिया निकल आई समझे रहे। अब कहाँ से लइके आया का उठाई के ते? लग हमरे घर हमरे मुंह भार लाइक पाल दिए, का लइके आए हैं? पता नहीं कहाँ सार लइके चला हुआ है, न एकरे। चलो। अरे। ऐसे कैसे हमार देवरान हुआ है? और बैटरिया कहाँ है? नहीं, बोले नहीं पाने। तू एकदम हमरे ऊपर ना ताको, कैमरा में लागत है। कैसे यहाँ बगलिया ताको? हाँ, चलो। ऐसे कैसे बैटरिया लाग हमरे घर में बियाह शादी कराई दिए? तोर हम तो काच वाच निकल आई समझे रहे हो? चल लगे कल 90 से बियाह शादी करा दी काज निकास है। हमरे लोग नहीं पूछे चाहिए तो एक जबान ला पूछ ली। हमरा आखा ना है मेरे घर में। अरे, ई कहाँ से पकड़ ला है सरऊ? ऐसे कैसे हमार भयो लागी, आय? तू सरऊ बियाह करा के लेके आओ तो तू ही ले जाके राखे अपने घरे। कहाँ से तहार देवरान हो, देवरान, ऐसे हम देवरान अपने घर में राख लिए। देवरान हो, पता नहीं कौने घर दुआर के हुए, कैसन बिटिया ही, कैसन आई ही, ए सरऊ लेंगे ओकर बियाह कराई दीनी। चलो, अब तोहरे बप्पो से आज हम शिकायत करी तो, हाँ, सार। अब कुछ ना हो सकत है, कोर्ट मैरिज कई के आए हैं। हमें तो रहिए मिला रहे ये दोनों जने, तो हम कह लाओ। कहा तू ना। अहे भाभी, ए, जबनिया कैंची ऐसे ना चलाओ, समझ में आवा? और हाँ, अरे हे भाभी, हे, जबनिया कैंची ऐसे ना चलाओ। अपने देवरो के गुलाम बना रही हो, गौवा भर का नाई गुलाम बना रही हो। अब भाई लाल सदिया का है, सदिया कोर्ट मैरिज करा का है। जाओ रे दोनों मिला जाओ। कुछ कहे वही नहीं पाई है, जाइए तो जेल जाइए इनको लोग अगर कुछ करी है तो। कहाँ घर में घुसा जात हो? हे रुक, चल दिमाग रुक, घुघुर काट के। काहे ना आई? घर तोहार बाप बनवाई दी ना। तोहरो बाप नहीं बनवाई है, घर तू पतुआ हुआ, हमहू ये घर पतुआ हुई। देखो, अच्छा। चलत है जबनिया कतन्नी घर, हाँ। ले आए हो। तो का जबनिया चलत है, मेहरारू हो बोली नहीं सकत। मेहरारू हो बोल सकत है, अरे आज पहला दिन हुआ घर में लेके आए हो और जौन में चंचन चंचन देखे तो ऐसे, ऐसे मटकावत ही। अच्छा, अगर पहला दिन हो तो तुम्हें बुरा लाग, हाँ। और जिंदगी भर से जब से आई पूरा घरा गोड़े धरे ही तब ना आए। अरे सरऊ, तू घर में रहे, एको जबान हमसे कहो कि हम जाई थे करे। आजकल के ऐसे मेहरारू रहे के चाही। ऐसे मेहरारू रहे के चाही। वैसे करे के चाही। हाँ, ऐसे करे के चाही। ले जाओ घर में कि निकल जाओ। रहो ना, हम घर में रहे नहीं देबे। हे भैया, ऐसे ना निकार पाइबो, हमरा अधिकार है अब। हाँ, तोहार अधिकार काहे नहीं है? आज पहुँचत भरे में अधिकार जतावे लागे हैं। अब देख ले हम सबके सब कैसे करत हो, तो हाँ। देख के हम हो चलत आज देख लियो। ए, ताला मारे घर में है। हम तू ही अंदर कह दिए रही हो। तबे गुलाम बना के रखे रही हो ना। अब भाभी, ना चली अब झूठे फालतू लड़ो ना वैसे, ठीक है? मौका दिया खो। हाँ, ताला मार पल्ला, ताला मार, एको घर में हले वाले नहीं देखे। ताला मार। हाल पैगो ये हाँ, कौनो में तू हल्के दिखाओ आज, हल्के दिखाओ तू। बस। बस।